दियत का दुलहिनिया, के आ गोहरावत बा? का बा हो चटकीला बहिनी? अरे जीजी, तनी अपने बूढ़ा के बलौतियो, बड़ा जरूरी काम बा वनसे। जरूरी काम बा? हमही से बताई दिया। अब तुमसे का बताई, तुमसे बताए वाली बात ही ना हुए। बलावा अपने बूढ़ा को, नहीं बताउब। अच्छा ठीक बा, रुक जा, बलावत है। अम्मा, हे अम्मा, आवा, चटकीला बहिनी आए हैं, तुमका बलावत ही हैं। का बा बड़की दुलहिनिया, केथुक ताई बलावत बिया? हम ना जानित अम्मा केथुक ताई बलावत है, आवा पूछ लिया। कहा बहिनी, का कहत हयू? हे अम्मा, जवन कहत रही हमसे कि हमरे छोटके बेटउआ के ताई कहूँ लड़की वड़की होए त बतायू बढ़िया, त करबू बियहवा? काहे ना करब बहिनी, उमर समय होई के बा हमरे लड़का के, कमाई लाग चार पैसा, त हमहू तिहे कहिए से सोचत हई, कहूँ बढ़िया लड़की भेंटात त बियहवा कई दी। दुई लड़की के रिश्ता हम देख के आए हई, बहुत बढ़िया बढ़िया लड़की हईन, कहतू त बताइत। हाँ बतावा बहिनी, कैसे घर परिवार बा, कैसन लड़की बाटे, केतना मिले, कुल बतावा डिटेल मा। एक लड़की बा अम्मा चौबेपुर मा, अउ लड़की एतनी संस्कारी बाटे, एतनी गुणवान बा, एतनी सुंदर बा कि काउ बताई। लेकिन एक चीज बा, दान दहेज न पउबू। आ चुप रह तू बहिनी, एतना दिन से आशा लगाए बैठी है, बेटवा के बियाह होए, ई मिले, ऊ मिले, अउ अपने नंदी के ई नियक चार दियब, बिटिया के ई नियक चार दियब, आ जब कुछ मिलबे न करे बहिनी, तो कवन फायदा? अच्छा, वका छोड़ा, एक लड़की और बाटे गंगापुर मा, वही लड़की के भाई वाई ना आया है, तो नेवासा जान लिया तोहरे बेटवा के मिले। अच्छा, नेवासा मिले, तब बहिनी इहे वाला रिश्ता बतावा। देखा अम्मा, लड़की देखा दाखम ठीक है ठाक बाटे, सुंदरी बाटे, गुणवानी बाटे, खाली कनवा के बहिरी बा। कनवा के बहिरी बा, चले, नेवासवा तो बाई ना। हाँ, नेवासवा तो हइये बाटे, जितना घर दुआर बा, खेती बाड़ी जमीन बाटे, सब जान लिया तोहरे बेटवा के रहे, बियाह कई देबू त। अरे बहिनी, लड़कियवा चाहे करिये हुए, चाहे कनवा के बहिरी हुए, चाहे अंधरीन हुए, ओसे मतलब नाई ना। नेवासवा पाए ना, इहे बहुत बा। तब का कहती है, बातचीत आगे बढ़ाई? चलो बिहान देखा दाखी कइ आवा, अब पसंद आवा तो फिर कइ लिया बियाहवा। और का चटकीला बहिनी, शुभ काम मा देरी काहे? हमहू तो इतना दिन से इहे इंतजार करत हई, छोट देवरानी हमारी आवे, हमहू चूल्हा चौका से छुट्टी पाई। मने सब अपने न अपने चक्कर मा आया। नाही बहिनी, उ बात ही नाही ना, उमर समय तो होई गए बा लड़कवा के। अब हमहू कहिए से सोचत रहन, बढ़िया लड़की भेटाए जात तो बियाहवा कई दी। चला बिहान देखी आई और जितना जल्दी हो सके बियाहवा निपटाई ली हमहू। ठीक बा, हम चलत हई अम्मा, बिहान चली देखी दाख लिहू, अब पसंद आई जाए तो वही लागे चट मंगनी पट बियाह। और का बहिनी, तुरंत पसंद आवे लड़की, तुरंत बियाह कई के छुट्टी करा, ज्यादा सेरुआवे के नाई चाहे। तो का कहती है अम्मा, चली तैयारी कैली, बिहान चलत जाए, देखी आवे जाए लड़की। और का, शुभ काम मा देरी काहे? बिहान चलब, लड़की देखब, और वही लागे बियाह फिक्स कई दियब। चला ठीक है, तो बाय अम्मा। अरे हमारी माई हो, छोटकी पतोहिया के खुशी मा बूढ़ा के जैसे पखना जामी गवा, बड़े जोरे जोरे भागी है। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। पापा भी छूट गए, मम्मी भी छूट गई। पापा भी छूट गए, मम्मी भी छूट गई। आई गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पायलिया। आई गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पायलिया। हे बड़की दुलहिनिया, बड़ा जोर घाम होत बा, ज्यादा देर खड़ी है ना रहो, हाली हाली लेके चल दुलहिनिया का। अब मोटका के छोट देवरानी आई गए, अब मजा आए। हाँ? जानती है बहिनी, ये मोटकी के सुख देख के ना हमार करेजा फाटत रहा, एकदम हमार देहिन जरत रही। यही के मारा हम सोचत हई कि एकरे देवरवा के बियाहवा कराई, तब एकरे घर में कटा जुझी हुए, तब हमार करेजा जुड़ाए, तब हमरे छाती में ठंडक पहुँचे। एकरे कुल घरे बहिनी एतना प्रेम से, एतना शांति से रहत हिन कि हमार त एकदम देख के देह जरी जात है। ना ससुइया पतोहिया में कहियो झगड़ा हुए, ना देवरवा भौजइया में कहियो झगड़ा हुए, और ना मोटकी मेहरी भतारे में कहियो झगड़ा हुए। हम त बहिनी एन्हन का सुख देख देख एकदम बहुत परेशान हई। इहे सोचत रहिन बहिनी कि कवन दिमाग लगाई, कवन फौरिया रची, जौने से एन्हन का सुख शांति भंग होई जाए। तब जाए के बहिनी हमरे दिमाग में ई आइडिया आवा कि मोटकी के देवरवा के बियाहवा कराई दी, तब वही लागे कटा जुज्जी हुए। जब बहिनी देवरनिया आए तब तो हुअबे करे महाभारत। यही के मारे बहिनी ऐसा लड़की बताए है, ऐसा लड़की बताए है कि पहुँचते भर में महाभारत शुरू कइ दे। अरे बहिनी, जब देवरनिया जेठनिया लड़िहैं अंगना में झोंटा पकड़ पकड़, होए पटकी पटका, तब केतनी मजा आए। हम तो बहिनी वही अपने छते पर की देखब, देख देख मजा लियब। पहिला प्लान तो बहिनी हमार सक्सेस होइगा, बियाह कराइ दिहन। अब दूसरका काम ई करब, एक ओरी मोटकी के भड़काउब, आ एक ओरी जाए के ओकरे देवरनिया के भड़काउब। जबले एकरे घर के तहस नहस ना कराइ दियब, तबले हम चुप ना बैठब। काहे से हमार नाव चटकीला बा। हम बहुत कलाकार हई बहिनी, तबे हमार नाव चटकीला परा बा। ऐसे नाय, बिना माचिस के आग लगाई थी बहिनी सबके घर में। ऐसा आग लगाई थी ना कि भक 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 बरत है। सासू भोरवई ना हमका जगावा करा, रार ना मचावा करा नाय। हो सासू भोरवई ना हमका जगावा करा, रार ना मचावा करा नाय। हो 8 बजे हम उठब फिर मंजन करब, 8 बजे हम उठब तब मंजन करब। चाय एक कप बनाई के पियावा करा, रार ना मचावा करा नाय। हाँ? हो चाय एक कप बनाई के पियावा करा, रार ना मचावा करा नाय। अरे बड़की जिज्जी, कहाँ जाती है हो? अरे चटकीला बहिनी, कहूँ जाती नाहीं है बहिनी, जाती रहन गरुअन का सरियावा के लगा। कहाँ जाई, भैंसिया के चारा पानी कइ आई, तब आई के खाना वाना बनाई। वैसे बहिनी, एक दुइ महीना और करे के बा चूल्हा चौका, ओकरे बाद ते देवरनिया हमार बनउबे खवउबे करे। अरे जिज्जी, काहे ना बनाए खवाए, बस दुइये चार दिन में देखियो चूल्हा चौका संभारी ले। अरे नाही बहिनी, अबही नई नवेसरी हई, महीना डेढ़ महीना अबही खाना वाना ना बनावे दिए। अबही खाना वाना बनाओ, एक दुइ महीना आराम कर लिए, देख लिए, सीख लिए कैसे काव करा जात है, कहाँ काव धरा उठावा बा, आदत पड़ जाए तो अबही लागे बनउबे करिहैं। तो कहो हे जिज्जी, कलिहे से तोहार देवरनिया आए बाटे, बैठी उठी ओकरे लगा एक्कौ दाई कि नाई? का बताई चटकीला बहिनी, कौने से फुर्सती नाई मिली एक्कौ दाई का बैठी। इहे तो गड़बड़िए करत हू तोहरे सब जनी। अरे ओकरे लगे बैठा उठा, वसे पूछा, काव करे जानत है, काव नाई करे जानत, काव सीखे बा, काव नाई सीखे बा, खाना वाना बनवे जानत है कि नाई जानत। ओकरे बाद अपने घर के नियम संस्कार कुल बताई दिया कि हमरे घरे ऐसे ऐसे करे के बा। ना ऐसे छुट्टा छोड़ दियबू तब होई जइहे अपने माना काय। अरे हाँ चटकीला बहिनी, एका तो हम सोचबई नाई किहन। मान लिया उनके नैहरे में कैसे रहा जात रहा, कौन रीत रिवाज, कौन सहूर संस्कार रहा। अब वैसे हमसे मतलब थोड़ो बा। अब हमरे घर के जवन रीत रिवाज बा, जवन सहूर संस्कार बा, ओका तो बताउब जरूरी बा ना। उनका तो हियाँ के हिसाब से चले के पड़े। और का, जा पहिले अपने देवरानी के लगे बैठा उठा, कुछ पूछा जांचा, अपने बूढ़ा के भलाए जायो। वही तो बहिनी नेवासे पाए फूली हैं, उनका और कौनो चीज जैसे मतलब ही नाई। नहीं नहीं चटकीला जीजी, बहुत सही सलाह दिहू। अब सब काम छोड़ के पहिले इहे काम कर, तब का जीजी, बाद में पछताए वाला काम ना हो। अब भागा बहिनी, कोयर न पाती, पहिले जात है ये काम निपटाब, तब कोयर पाती डारब। आहा, तीर तो बहिनी एकदम सही निशाना चलत बा हमार। जैसे जैसे कहत है वैसे वैसे मोटकी करत। ऐसे ऐसे बहिनी धीरे धीरे घिउ छिड़कब आगी में। जब एक लगहिन जानब बरे वाला बा, त पूरा डिब्बा अरुअर दियब। भक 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 बरे जाउने। ना तबाह कइ दिहन मोटकाऊ के घर, त कहीं नहीं लागे हमार नाव चटकीला नाई। छोटका, ए छोटका। का बहिनी, हमही तोहार दीदी और तोहार बूढ़े तो हई, का इतना बड़ा घूघूट काढ़ी लेहे है? अरे दीदी, हम कही केहू और आए बाटे। नाही केहू और ना आए बा, हमही अब अम्मा हई खाली। अच्छा, त कहो छोटका, ई बतावा, नीक लागत बा तुहका अपने घरा कि नाय? हाँ, ठीक है त बाय। जानी छोटका, हियाँ तुहका कौनो चीज का दिक्कत परेशानी ना होए। कौनो दिक्कत परेशानी होबो करे ना त हमका बतायु। त कहो दुलहिन, खाना वाना बनाई लिया थू कि नाय? हाँ अम्मा, खाना वाना कुल बनाई ली थी। खाना वाना बनावे के हमार माई सिखाए बा। दाल भात, सब्जी, पूड़ी, कचौड़ी, गझौड़ी और यज बियज, नियन बियज कुल बनाई ली थी। चला बढ़िया बा बहिनी, हम तो यह चाहते रहन है कि हमार देवरानी आवे तो हमहू चूल्हा चौका से छुट्टी पाई। अब आए है बहिनी नई नई रेसिपी सीख के और नीक नीक बनाए और सब जने खावा जाए। अरे खाली खाना बनावे के सीखी हू कि और कुछ सीखे है? माने कपड़ा वपड़ा सिले आवत है, ब्लाउज उलाउज? हाँ छोटका, हमार ब्लाउज बहुत फाटत है, यही कखरिया के लगा भसकि जात है बहिनी। हाँ, हाँ, कपड़ा उपड़ा हम सी ली थी, ब्लाउज उलाउज कुल, आपन ब्लाउज कुल हमहीं सिए है, अपने माई के, अपने दादी के, अपने काकी के, और आरी बगल के जतनी मेहरारू हैं हमरे गाँव में, सबका ब्लाउज हमहीं सियती रहन। चला तब तो बढ़िया बा छोटका, अब आइ गए है नई नई डिजाइन के, हमरो बढ़िया सिलियो। हे जौन पीछे डोरिया बांधी रहत है, हाँ, पूरा उहे वाला अबकी हमार बनाई दी। मोटकऊ नाही त डोरी वाला ब्लाउज पहिरिहैं, त का करे ब्लाउज वैसे आउबू, ऐसे बढ़िया डोरिया ही ना बांधी लिया। भतार काटी नाही त ब्लाउज पहिरथिन, पूरी पीठ खुली रहे, पूरा पेट खुला रहे, का जानी कवन फायदा ब्लाउज पहिरे। बित्ता भर का ब्लाउज पहिर के हमरे सामने निखरियो ना, ना हम ब्लाउज कैंची लइके काट दिया कुल, हाँ। अरे अम्मा, तू चिंता ना करा, हम पट्टी वाला ब्लाउज सीबे ना करबे जिज्जी के, बढ़िया बड़ा बड़ा कमीची खान ब्लाउज सीबे। हाँ, वह कमीची सी दिहु जैसे पहले हम पहिरती रहन है, हमरे ताई कमीची सी दिहु। ये मोटकी हमरी ताई ब्लाउज सियावे लाग, ना हम वह कमीची ये पहिरती रहन है, पूरा पेट ढका रहे, पूरी पीठ ढकी रहे, पूरा बढ़िया हाथ ढका रहे। का बताई बहिनी, सड़िया में इतना पातर ब्लाउज रहत है ना कि हमरे पट्टिए भर का तो हुअत है। दर्जी कहिए पट्टिए भर का ब्लाउज हुआ तो उसे पट्टीदार सी दी थी। अब कौन गलती बा उनके सबके? चिंता ना करा दीदी, अबकी थाने वहाँ का कपड़ा मंगवाई लियो, अब तहार बड़ा बड़ा ब्लाउज हम सी दी। सही कही छोटका, अब तू रहबे करबू, लाइके दे देब अपन सी दिहू। अच्छा सुना छोटकी दुलहिन, अपने नैहरे में कैसे रहत रहिउ, कैसे नाई रहत रहिउ, ओसे हमसे मतलब नाई ना, लेकिन हमरे घरे भिनौखा उठे के परे, नाई कहा 12 बजे ले परी रही। ठीक बा अम्मा, हम 4 बजे उठी जाइत, हमार आँख 4 बजे खुल जात, हमार माई वाई 4 बजे उठत ही। हाँ बहिनी, समकेरे उठी जाए, घर का काम धंधा कइ लिए और बढ़िया ताजी ताजी हवा मिल जात है, सेहत बढ़िया रहत है वैसे। और सबेरे उठियो, घर का साफ सफाई करियो, नहायो धोइयो, भगवान का पूजा पाठ किहियो, ओकरे बाद चाह नाश्ता बनायो तो सब कुल घरन का दिहियो। फिर दोपहरे के खाना 11 बजे के पहिले बन जाए के चाही। 11 बजे तक दाल, भात, चोखा, रोटी, चटनी, चाहे सूखी सब्जी अपन बनाई लिया करी झटपट। ठीक बा अम्मा। और हाँ, हमरे घरे केहू नात रिश्तेदार आइ जाए, बहिन बिटिया आइ जाए, तो उनका इज्जत करी, उनका बैठायु प्रेम से, उनका दाना पानी पूछियो। हाँ, ई नाय बहिनी की नंदी आइ जाए और बुआ उआ आइ जाए, नाय केहू और मौसी आइ जाए, केहू आइ जाए, तो मुँह फुलाइ के बैठी रहा। सबसे प्रेम से हंसबू बोलबू तो कहिहैं हाँ, जइहैं बहिनी बखान करिहैं अपने अपने घरे कि फलानी के पतोहिया बड़ी नीक बा, फलानी के देवरनिया बड़ी अच्छी बा। ठीक बा दीदी, केहू दुआरे मुहारे आइ गवा बाई चांस, चाहे बैबिन मनई हुए, तो का वैसे प्रेम से बोलियो, प्रेम से बैठायो उठायो। बहिनी, यह कुल अम्मा हमें सिखाए रही नी, ऐसे ऐसे हम करत चली आएन। अब तुहू बताई दिया था, अब तुहू ऐसे करी। ठीक बा दीदी। अच्छा ठीक बा छोटका, अब तू आराम कर, हमरे सब चली देखी अपन अपन काम करी। हमका जौन बतावे के रहा बहिनी बताई दिहे, अब अपने हिसाब से रही। चिंता ना करा दीदी, हमरे कुल चीज के सहूर बाटे, सब संस्कार देहे हैं हमार माई। अब कवन संस्कार देहे हैं तहार माई दादा? कब से आइ के बैठी है, जेठान बैठी बा, सास बैठी बा, ना कहीं बुलावा गोड़वा धइ ली। अरे अम्मा, हम भुलाए गयन है। रुका अम्मा, अब से धइ लिया थई। गोड़ धरी अम्मा, गोड़ धरी दीदी। खुश रहा जिया, नीके रहा। अच्छा अब तू आराम कर, हमरे सब जाई। माई लोग नाही त आए नहीं हमका सहूर संस्कार बतावे। ए नहीं त जैसे हमरे कौनो चीज के सहूर है नाई ना। अबहीं नई नई है सुनि लिहन ना, फिर बताई दोनों जनी का, है नहीं त। के बटोरे ना नदी, के बटोरे ना नदी, फुलवा बरसे मोरे अंगनवा, के बटोरे ना नदी, के बटोरे ना नदी, के बटोरे ना नदी, फुलवा बरसे मोरे अंगनवा, के बटोरे ना नदी। का बताई हो बहिनी, सोचे रहन कि एकरे देवरवा के बियाहवा कराई देबै, और देवरनिया आए, त दुइनो देवरनिया जेठनिया में होए खूब कटा जूझी, होए खूब झोटा नोचौवल वही अंगना में पटकी पटका। लेकिन बहिनी, जब से एकर देवरनिया आइ गए, तब से तो बहिनी और एकरे घर में शांति होई गए। जवन थोर बहुत पुर्र पर्र होतौ रहा बहिनी, उहौ बंद होई गवा। अब तो बहिनी खाली हंसी ठिठोली के आवाज ही आवत है, झगड़ा टंटा के रोवे गावे के आवाज ही ना आवत। हम तो बहिनी बहुत बेचैन है इन्हन का सुख देखी के। का बताई, अब तो बहिनी पहिले रहा बहिनी मोटकी घरहू करे बहरहू करे, थोर बहुत गुस्साती रही, अपने मनसेधुओ के ऊपर भड़कती रही, बुढ़िया के ऊपर भड़कती रही, थोर थार बहिनी टुंड फुन्न होई जात रही, तो देखे कुछ राहत होई जात रही हमरे जियरा का। अब बताओ बहिनी, बहिरे बहिरे टहल मोटकी कइ लिए, घर का टहल छोटकी कइ लिए। अरे बहिनी, और बुढ़िया बाटे दुआर मुहार रखावे, और मनसेधुन खेती बारी काम देख लिहे, बहरे कमाए के दुइ पैसा ले आवे। अरे बहिनी, अब तो और बढ़िया से का घरा दुआरवा चलाई लाग। अब हम का करी बहिनी, हमार करेजवा एकदम जरत बा। कैसे एनहन के जिंदगिया में आग लगाई। कुछ भी होइ जाए बहिनी, चटकीला हार माने वाली ना है। चटकीला आग लगइहैं तो लगइहैं जरूर। हाँ, जबले मोटकी घर बर्बाद ना कइ दिया, तबले हमरे करेजे में ठंडक नाहीं। एक प्लान फेल होइगा तो फेल होइगा बहिनी, का कुल प्लानवा फेल होइ जाए? चलत हई बहिनी, दूसरा प्लान लगाउब। अरे बड़की जिज्जी, का करत हई हो? चटकीला बहिनी, आवा, आवा, बैठा बहिनी, बैठा। और कहा जिज्जी, मजे में चलत बा जिंदगिया? देवरनिया गोड़वा ओड़वा मींजत है कि नाहीं? अरे चटकीला बहिनी, कुछ पूछा ना, इतना बढ़िया लड़की से बियाह कराए दिहु, जान लिया हमरे घर में खुशी न खुशी आइ गए। अरे बहिनी, इतना प्रेम से रहत हमार देवरनिया कि हम का बताई। कभो कभो बहिनी हम झूठाइयो कह दीत हमार मूड़ पिरात बा, ले अइहैं कटोरिया में तेल ठोके लगिहैं, लावा दीदी मींज दी, मुड़वा मीटी जाए। हम कहित रहै दिया बहिनी, जैसे तू वैसे हम, हम अब्बे ठोक लेबै। धाय अइहैं बार झारे लगिहैं, धाय अइहैं, कहिहैं दीदी कुछ खाए के मन कहत हुए बतावा, बनाई ली, खावा जाए। हे चटकीला जिज्जी, जानत हयू, कहे के नाय बहिनी, नाय कहबू झूठे बखान करती हैं। अबहीं तक बहिनी जवन आइटम हम जीभी पे ना धरे होबे, तवन तवन आइटम हमार देवरनिया बनाए बनाए खवाए दी। बड़ा नीक नीक खाना बनावत है जानियो। अहे, जवन बजरिया में अपने सब जाए जाए खरीद खरीद खाई थी, ओका का कहथिन, मोमोज और रोल, पिज्जा, बर्गर और इहे कुल बहिनी, यका कुल हमार देवरनिया घरहीन बनाई लियत है। फुलकी, अरे बहिनी जानती नहीं हम फुलकी खाए में खूब आगे है। एक दिन एक भगोना फुलकी छाने रही हमार देवरनिया, एक भगोना पानी बनाए रही, और मटर उबाले रही एक भदेली। खूब दिन भर जान लिया वह फुलकी न खायन बहिनी। का बताई बहिनी, जतना ही मोटकी बखान करत बा, उतना ही हमरे करेजवा पर सांप लोटत बा, लेकिन कैसे हम कंट्रोल करी? त कहो जिज्जी, खाली अपने जिभिया के स्वाद लियत रहबू कि कुछ औरो सोचबू? अरे बहिनी, और का सोची, मनसेधुन कमात हैं, कमा के बहरे से लौटे हैं, घर दुआर हमरे सब संभालती नहीं है, और का सोचे संभाले के बा? ए जिज्जी, हाय तू एकदम गोबर गाड़िया से, कहा कैसे? चटकीला बहिनी कैसे? कहो जिज्जी, ई बतावा, तोहार देवरवा अपने ससुररिया में नेवासा पाए बाटे, सुनत है 5 बीघा खेत बा हुआँ, और घरौ दुआर पूरा हरे बाटे। अरे बहिनी, वका तो तुहू बढ़िया से जानती है, तू बियाहवा कराए रही हमरे देवरवा का। अरे तो जिज्जी, तोहरे न फायदा के मारा वसे हम बियाहवा कराए ने तोहार, कि तौने तोहरे देवरवा के हुआँ नेवासा मिल जाए, और हियाँ के जमीनिया तू कुल ले लिया। हियाँ का हम कुल ले ली, ई काहे के बहिनी? अरे महाराज, बहुते पगलिया मेहरारू हयू, हे नहीं तो। हमार मतलब बाटे कि जैसे 5 बीघा तो खेत तोहरे देवरवा के वहीं बाटे, और हियाँ 3 बीघा बा। अब बहिनी उनका जिए खाए भर का जब वहीं बाटे, तो का करे हियाँ लेइहैं? ए चटकीला बहिनी, चाहे केहू केतनो रहे, लेकिन केहू आपन हिस्सा छोड़त नाय आजकल। सबके बात ना करा जिज्जी, अपने देवरवा के बात करा। आखिर इतना इतना करे हू अपने देवरवा के साथे, पढ़ाई लिखाई, इतना दिन से कपड़ा लत्ता कुल तू ही धोवती रहू। अब मेहरारू आई गए, तो अपन उनके दुइ जने हुआँ चला जाए रहे, और तू तोहरे दोनों परानी हियाँ रहा। वो सब हुआँ के लिखाई लिए, तू हियाँ के लिखाई लिया, न उनके सबका दुख, न तुम्हें दुख। अरे चटकीला बहिनी, दिमाग तो बहुत बढ़िया तू बतायू, लेकिन बहिनी, हमरे विश्वास नाय ना कि हमार देवरवा देवरनिया माने जइहैं। अरे तो जिज्जी, वकै चिंता काहे करती है? कौनो बहाना कइके अपने देवरवा देवरनिया का पठाई दिया, कहूँ चला जाए दियस परदियस। और उन्हन के जाए के बाद में अपने बुढ़िया का खूब सेवा, खूब सत्कार करी। धीरे धीरे बुढ़िया का पलझाई के हियाँ वाला कुल खेतवा और जमीनिया जायदादिया, घरा दुआरवा कुल लिखा लिहू अपने नाव। अरे हाँ चटकिलिया, तहीं तो बहुत मस्त आइडिया बताए। इतना तेज तो हमार दिमागवा ही नाहीं चलत, जितना तेज तुअर चलत। अरे तो जिज्जी, हमार एक्सपीरियंस बा ना। हाँ? अच्छा जिज्जी, हम चलत है, जौन तोहरे समझ में आए तवन करी। एमा सोचे का बा बहिनी, आखिर वह हुआँ 5 बीघा पइहैं, आ हियाँ तो 3 बीघा बाटे। अगर बहिनी वह हुआँ का लई लेइहैं, तब तो हमार जान लिया 2 बीघा कमाई रही। अब चलत है बहिनी, यही लागे अपने देवरवा का देवरनिया का जुगाड़ लगाए के खदियरब कहूँ, तब वही लागे अपने बुढ़िया के पलझाए के आ कुल लिखाए लेब। कहो हे देवर जी, कहाँ जात हा? अरे भौजी, जात हई ड्यूटी। अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, देखत है बहिनी, जब से बियाह भा बा इनका, तब से अपन जोड़ा जामा उतारे नाय है। अरे देवर जी, इतना बहुत कमाई लिहा, रोज ड्यूटी, रोज ड्यूटी, रोज काम, रुपया का करबा एतनी रुपया कमाई के? जा भौजी, पगलानी है का? रुपया केहू काटत है? रुपया के तो चारी बारी जरूरत लागत है। अरे हाँ, रुपया के जरूरत तो लगबे करत है, लेकिन नई नई शादी भई बाटे, कुछ घूमबो टहरबो करबा, खाली रुपया कमात रहबा? नई नई मेहरारू आई बाटे, ले जा वका घुमाई टहराई लावा, दिल्ली बम्बई टहराई लावा, बढ़िया शॉपिंग वॉपिंग कराई लावा। आजकाल के बिटिया यही चाहत हिन। और जब से आई बाटे, लाइके ही घरहिन में धई देहे यहाँ, न कहूँ घुमावे ले जा, न कहूँ टहरावे ले जा, धीरे धीरे उहो उबियाई जाए। हियाँ देखत ह, हमहू रही थी, बूढ़ऊ रहत हिन, औरो सब रहत हे, उतना बढ़िया से न बोल पावत होए, न बतलाए पावत होए। कहूँ महीना दुइ महीना के ताई डोली जाबा, बढ़िया घूमबा टहरबा, दुनो जने बोलबा बतलाबा, तब ज्यादा बढ़िया रहे। हम तो कहत हई बम्बई में फ्लैटवा हइये बा आपन, जा वहीं चला जा, आपन वहीं दुनो जने रहा, घूमे टहरा, और जब मन कहे तब आया। अरे भौजी, पहिले काहे नाई तैं ई दिमकवा बताए? नाई हमका इहे न चला गा होई। जाई यही लागे बैंक से पैसा वैसा निकाल लाई और तैयारी बनाई। देवर जी, तू जा, पैसा वैसा निकाला, हम तौलिक देवरनिया कह दी, उहो तैयार होई जाए। देवरवा तो बहिनी पलझाए ले गएन, लेकिन देवरनिया किंचित ताड़ाताड़ी बाटे, वका समझावे में टियम लागे। कौनो बात ही नाई ना, बिना इनका बम्बई भेजे तो मानब ना हम, होई जाए चाहे जवन। हाँ, नहीं तो जबले बम्बई जाए ना, तबले हमार काम बने ना, तो बम्बई के इनका जाना है चाहे जैसे जाना है। का करत यहाँ हो छोटका? हे जीजी, यह पहलावा जवन पहिरे है ना, का जानी कैसे ई सड़िया में बाझी जात है, हमार कुल सड़िया खराब हो जाती बाटे, वह मोड़त है। अरे छोटका, तू ही साड़ी फाड़ी झंझटे में परी है। हम तो कहत हई बहिनी, चली जा बम्बई, अब बढ़िया वहीं सूट खरीद लिहू दुई चार ठो, उहे सूट वूट पहिरियो। ई का कहती है दीदी, नई नई शादी भई बाटे, हम बम्बई चली जाई? नहीं, हम ना जाब बम्बई फम्बई बहिनी। एक महीना होइगा तोहरे बियाहे का, कहती है भाई नई नई है। ये देखत है यही गउँवा में आज आई बियाह कई के, अब बिहान देखत है बाजारी टहरती है, गोलगप्पा खाती है, गबर गबर। ऊ कुल छोड़ा, हम ई कहत हई छोटका, अबहीं नई नोसरी है, नई नई उमर बा, नई नई शादी भई बाटे, बढ़िया देवर जी के साथे चली जा, टहर घूमि आवा, देखा जीवदानी मैया घूमि आयो, बम्बई बम्बा देवी माई के दर्शन कर आयो, बड़ा बड़ा समुद्र बा बम्बई में, जाई हुआँ बीच पे चली जाई बहिनी, बीच पे सब जात हिन, और एलिफेंटा चली जाई घूमि आयु। जाए के बहिनी जिंदगी एंजॉय कर आवा, जानियो ना फिर दोबारा मौका ना पाउबू। ना एक आध साल के बाद एक आध ठो लड़िका होई जाए तो चलबू लड़िका खेलाबू बहिनी कि जाबू घूमे टहरे। जवन मजा जवन आनंद अबहीं बाटे, और लड़िका बच्चा होए के बाद में कुछ न रह जाए। फिर वह दिन भर लुलु लुलु पुलु लुलु वह करबू, कौनो यहरी पी करत बा, कौनो वहरी पा करत बा। बतिया तो सही है कहती है जिज्जी, लेकिन जिज्जी, अम्मा कुछ कहिहैं त ना, कहिहैं कि अबहीं इतने दिन भवा आए, जाती है बम्बई। अरे छोटकी, तैं अम्मा टेंशन ना ले, उनका देखे ताई हम हई ना, कौन उनका दिक्कत ही होए, बनाऊ खवाऊ, उनका सेवा पाती हम करबे करब। अरे हमार जिज्जी कितनी अच्छी तू हयू कि जवन इतना अच्छा हमरे बारे में सोचा थी। हम तो कही भगवान ऐसे जेठान सबका दिए। अच्छा ठीक बाटे, बहुत बखान न करा, आ जा तैयारी करा, कपड़ा उपड़ा भर लिया बैगी में, तू और देवर जी निकल लिया बम्बई। ठीक बा जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद। जानियो, ई घर के भरम जाल से पावा छुट्टी, जाए आराम से हुआँ फ्लैटे में रहियो, देवर जी कमाए कमाए लइहैं, नीक नीक बनाई, दोनों जने खाया और बढ़िया अच्छे से रहा। ठीक बा जिज्जी। चला बहिनी, बहुत डराती रहन है, माने कि ना माने, माने कि ना माने, लेकिन बहिनी ऐसन मेर पट्टी पढ़ायन, ई तो तुरंतै तैयार होई। बस बहिनी, अब इन्हन जितना जल्दी घर छोड़ दिए, उतना जल्दी जान लिया हमार करेज जुड़ाए। यहरी इनके सब घर छोड़े, वहरी जान लिया बूढ़ा के पलझियावे शुरू करी, और तुरंत अपने नाम सारी रजिस्ट्री करवाई ली। आहा, अब तो मजा आएगा। हमरे समझ में ना आवत बा, घूमे जाए के पावत हई हम, तो हमार जिज्जी इतना काहे खुश हईन? अच्छा, हमार दीदी इतनी अच्छी है ये है कि दूसरे खुशी में अपन खुशी हियरी लिया थी। असही बनल रहै जिज्जी तोहर प्यार हो, हमै तू बड़े भाग से मिलियो। हो असही बनल रहै जिज्जी तोहर प्यार हो, हमै तू बड़े भाग से मिलियो। का जानी कहाँ गए हमरे ढकेलुआ चाचा, जल्दी अउते तब। हाँ? अरे तैयार भई छोटका, निकरा बहिनी। हे देवर जी, अरे निकरा नाहीं, टरनवा छूट जाए। अरे भौजी, तहीं तो खुदे बेगिया वगिया लादि लेहे। हे लाव, हमइ दे, हम लइके चली। हे भौजी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, इतना बढ़िया आइडिया दिए के ताईं। अरे चुप रहा देवर जी, बस करा। अच्छा हे भौजी, जा वका गोहराव जल्दी, आवे निकरे ना, वही 1 घंटा सजतिन बजतिन रहे, का जानी कवन मेकअप करती हैं। जल्दी जाई, टिकसवा नाई लेहे है, ये टिकसवा कटावे के परे तत्काल वाला। बस 2 मिनट रुका देवर जी, हम गोहरा के लइके आवत है छोटकी। छोटकी, ए छोटकी, अरे निकर तू बहिनी, जल्दी, देर हुअति बा। ई 10 घंटा यहीं लगाए रहे, लगत बा हमहिन का जाए के परे बलावे। चला जी, हम तैयार होइ गए। आइ गयो? अच्छा आवा फिर चली, रिक्शवा खड़न झप खड़ा बाटे, चला वहीं बैठ लिया जाए। अरे, ई कहाँ रे? तोन्हर कहाँ जात है झोरा झंखड़ी लइके? ए माई, हम जात हई बम्बई। बम्बई जात है? तो ई कहाँ जात बे तोर मेहररुआ? उहो बम्बई जात बे माई, दोनों मिला जात हई बम्बई। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, तोर दिमाग खराब होई गा बा? हाँ? बतावा भला, अबहीं एक्का महीना नाय भवा का आए, आ तोका बम्बई लइके जात है? अरे त का भवा अम्मा, नई नई शादी भई बा, जाई घुमाई टहराई लाई, दर्शन वर्शन कराई लाई। दहिजरू पुतऊ नहीं के, हियाँ नाय घुमाई टहराई पावत हा, लइ जात हा तनी दूर बम्बई घुमावे। कहूँ जावे के नाय ना, चुपाई मार के चला घर में दोनों जने। अरे माई, कुछ न होए, जाए दे, जाए दे, परेशान न होए, घूम टहर के चला आऊ। का बताई बेटवा, तू जात हा कहीं तो हमें कौनो दिक्कत ही नाय ना, लेकिन देखत हा आजकल जमाना जरत बाटे, चारी वारी भतार काटिन लइके जइहें, शहर जइहें तब के भाग जइहें दूसरे के साथे। हाँ, बियाह करिहें भतारे से, तब के छोड़ छोड़ दूसरे के साथे चली जइहें। केतना जनी तो भैया मरवाई डारती हैं, कटवाई डारती हैं। यही मारा जियरा डरात है बच्चा। माई, तैं झूठै ना डरा, ई सब कुछ न होई। नहीं, जाए के नहीं ना। एक दाईं कह दिहन त कह दिहन। बतावा भला, अबहीं इनका मेहरी न हमका कहियो बनाइस, न खवाइस, न हमार हाथ गोड़ मींजिस, न हमार सेवा पाती करिस, न मूड़ कहियो झारिस। अये लइके चला यहाँ बम्बई घुमावे। बड़की जौने दिन डोला उतरी ही, वही दिन से चूल्हा में घुसियार दे रहे हैं मूड़। तब से खाना पीना कुल बनावत ही रही। अब देखा गोरू बछरू चूल्हा चौका सब अकेले संभारे बा। अये एक महीना से आए हैं, कहियो इनका हम अबहीं चूल्हा ना बारे दिहन। हम कहन कुछ दिन आराम कर लिए तब वही लागे बनइहैं। अबहीं कहियो अपने हाथे के रोटियो ना बनाइ के दिहे हैं कि लिया अम्मा खाई लिया। कुछ करतब ना देखाई, कुछ सेवा पाती ना करी, हमरा सबके चली हैं बम्बई। अरे तो अम्मा, हम हई ना तोहर सेवा करे के, का तू झूठे परेशानी है? जा छोटकी जा, जा निकरा, तोहरे सब ना ऐसे बूढ़ा पर्र पर्र लगाए रही है। अरे बड़की दुलहिन है तो का तू ही सब दिने करबू? एनहु सबका तो कुछ करे के चाही कि ना करे के चाही? हाँ अम्मा, करे तो चाहबे करी, लेकिन जब रही है तो करिहैं। हम कही कवन जरूरी बा बहिन का दिल्ली बम्बई जाए का? कवन जरूरी बा? चुप मार के बेटवा इनका यहीं छोड़ दे, तै जा। ए हे अम्मा, का तू परेशान हऊ? नई नई शादी भई बा, जाए घूम टहर आवे दोनों जने। और हम तो हइये है तोहार सेवा पाती करे के ताई। आजकल ही अम्मा सब जात ही अपने मेहरारू के लइके दूरी दूरी घुमावे। आ तुहका कवन दिक्कतिन बा अम्मा? कपड़ा लत्ता धोवे के ताई तोहार हम हइये है, खाना पीना खवावे के ताई है, तोहे नहवावे धोवे के ताई, तोहार सेवा पाती करे के ताई, सब कुछ करे के ताई तो हम हइये है। तब का छोटकी के परेशान किहे है? जाए दिया अम्मा, जाए अच्छे से। अच्छा ठीक बा, फिर जब घूमे टहरे जात हा तो जा फिर घूम टहरी आवा, अच्छे से रहत जाया और अच्छे से आवत जाया। ठीक बा माई, thank you. जा भैया, बढ़िया से रहे। रुआव ना माई, खुशी मना के विदा करू, जल्दी चला आऊ। जा भैया जा, चला गए हमार भैया। चला बहिनी, कौनो खान प्लान सक्सेस भा, इन्हन तो गए बम्बई, अब दिमाग आगे लगा। पहले बुढ़िया खूब सेवा करी, हद से ज्यादा सेवा, तब पलझाई बुढ़िया का। ये अम्मा, अम्मा, अरे अम्मा जाए दिया, का उनके सबका देख के रोवत है। चला नलका पनिया भर दी और नहा लिया जल्दी से, मैलिया वलिया रगड़ के धोए दी पिठिया माँ के तोहरे, और कपड़ा वपड़ा धोए फैलाई दी। हे अम्मा, झिनकुआ बप्पा तोहरी ताई कुछ लावे गा है बजरिया से, अब्बे लइहैं तो दियब तुहे खाए का। अरे दुलहिन, हमार लड़के चला गए, हमार कुछ खाए पिए के नाय मन कहत। अरे अम्मा, गए तो गए, नहीं तो तुहू का जनी का वियोग बैठी है लइके। जे बा अम्मा वही देखा सुना, खुश रहा जानू। चला अम्मा, नलकवा पर का हम आवत है। अरे बहिनी, हमार देवरवा देवरनिया चला गए, जान लिया हमें इतनी खुशी हुअत बा, इतनी खुशी हुअत बा कि का बताई। यह मन कहत बा नाची गाई कूदी कुल करी। एकदम बहिनी हमरे खुशी के ठिकाना नाई ना। अब तो बहिनी इतना बड़ा घर, दुआर, मोहार सब हमार होइगा। 3 बीघा खेत रहा बहिनी हमरे, वहू मा से 1.5 बीघा छोटकू लइ लेते, तो 1.5 बीघा तो हम पाइत। अब तो बहिनी देवर जी अपने ससुरारी के धन लइहैं, आ हियाँ के जेतना धन बा वका हम लइ लेबै। वनहु सुखी, हमहु सुखी। का बताई बहिनी लोग, इतना हम खुशी है, इतना खुशी है कि आपन खुशी खुशी हम बताए नाहीं सकित तोहरे सब जनी से। हाँ, चिंता ना करा बहिनी, तू सब जनी भगवान से मनावा कि जल्दी हमार कुल प्रॉपर्टी हमरे नाव होइ जाए। और जौने दिन बहिनी कुल प्रॉपर्टी, खेत बारी हमरे नाव भा, वही दिन सब जनी के एक एक छेना खवाउब। बड़की पतोहिया, आ जल्दी, पनिया चलाओ। अरे बहिनी, बूढ़ा बलावत हैं, जाई तिनची सबुनवा रगड़ रगड़ के नहवाई, उनके सेवा पाती करी, आ तिनची काजू बादाम मंगाई दी बहिनी। हाँ, मंगाई दी, उनका खूब खवाई सेव संतरा, तवने जवन कही तवन माने लागे। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मेरे प्रभु ने मुझको खुशी का दिन दिखाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। ला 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 ला। अरे मोटकऊ, जतना तू खुश होत है ना, वसे ज्यादा तो हम खुश होत हई। अरे बहिनी, अब तो शुरू होए असली खेला। जवन हम चाहत रहन बहिनी, जल्दिया उ पूरा होए वाला बा। अब जल्दिया देवरान जेठान में, देवर में काटा जुझी होए। लेकिन बहिनी, आज के वीडियो यहीं तक, आगे कहानी अगले भाग में।